अरे, ओकर हस्बैंड पीछे बैठे, हम तो देखत ही नहीं रहे। बहुत हंसी है यार। अरे, जो सही है, तो सही है। धइले, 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 धइले। हाँ, एटीएम में धइले, एटीएम। गिनू को ऐसे धरवा ले। अरे, गिन ले, उ घरे जा, गिन ले। उतना ले। कहो तो का रिटर्न करे, भूल गिन ले जी। सालू दीदी के होली एक दिन है ना, यही एटीएम में रखे रहे, पैसा खराब हो जाता। का यार, घनघोर बेइज्जती। हाँ, ठीक। घनघोर बेइज्जती होती। रंग लग रहा कुल। दीदी आई थे, कहाँ गई? ए बहिन, लखा था। अच्छा, तू सही कैसे जान आज स्टूडियो खुला बा? लख रे। फोन करके सवाल। वीडियो ना, ना पड़त तो जान जाए। ए माई। अगर ना खुलत तो पड़ जाए। हम देखे कब लोग नहीं पड़ रहे हैं, ठीक लगे फोन लगाए। हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम। तो देखिए, खुशबू रानी बहुत उनका बढ़ चुका है भाव। और दोस्तों, हम फोन लगाए तीन दाईं, उठाए ना, कहाँ जात है टाइम? ऐसे सब खुशबू रानी टारगेट बनाए रहते हो। ए, चमाइन। तो दोस्तों, ये देखा, बढ़ गया है। अरे, पहले सुने दे यार। ये हमार ससुरी बैठी बगली, कुछ डरा डरा बोलत है। अरे, और ई तू अरे, तो का ससुरी फोन लगा, का ना उठाओ? सीरियस बात होत रहा ना, बढ़िया बढ़िया। हटो, उनको बैठे दिया। देखा बैठे दिया। जिन बोला, हम तो खुद ही बोला। मार कर दूँ। बहुत धोखा दी। अच्छा, हम फोन जब देखे तो फिर रिटर्न लगाए। चलो, आ जाबो। डायरी लेकर। गजब चूतिया बना। जब वीडियो बनाई थी, आज एक जगह इवेंट है, जाएगी। इवेंट। ए बच्चा, कौन स्कूल ये बोले से बता, मांग पड़ा। चुप रह दे। इंस्ट्रूमेंट वा, रेस्टोरेंट वा। ओए, अच्छा, खुशबू रानी का है? होता तो रही ना, होता ना। हाँ, ठीक है, ना तो हमें दिक्कत है। चालू कर दो। ना, ये एक हाथ बैठी है, मंजू। ए, हाथ ही बैठी। ए, मंजू, सही बैठा बस सबके। ये सही बैठ जाते हो। ऐसा इसका बोला, ये सब बोलो, पहले, पहले। क्या तो बहनी हुई, तू कूदा बीचों में, का कर? बहनी, इवेंट में जाए के बाद इतनी भाव बड़ा बा, कुछ कहा है कि नहीं इवेंट?